बोलो बोलो गौरी नंदन गणेश भगवान की जय। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। बोलो गजानन महाराज की जय। एक, दो, तीन, चार, गणपति जी की जय जयकार। देवा हमको भूल न जाना, जल्दी आना गणपति जल्दी आना। का रे मोटकी, कुल हवनिया के सामनवा कुल बटोर के धरे है कि नाय? हाँ, कुल बटोर के धरे है अम्मा। तो मोटको, वहका बटोर के धरे ना रहो, दे दो वहका वैसे नदीवा में सेवला दे है सब है। तो ठीक है अम्मा, झोरवा में भर के रखे ही, अब्बे ट्रलिया पर पहुँचाए दे बब्बे। अरे बनवारी भैया, डीजे वीजे नाई बुक करायो रहा का? आखिर गणपति बप्पा के विसर्जन में कुछ गाना वाना, डांस वांस होई कि नाही? अरे बुढ़ऊ, टन्नी टेकत चलत हो, डीजे पे तू डांस करबो बुढ़ापा में? अरे बनवारी, और कहूँ नाची चाहे ना नाची हम, लेकिन गणपति बप्पा के विसर्जन में हम जरूर नचबे भैया। अरे बनवारी भैया, डीजवा बाजी तब्बे तो हम नाचब, बिना बजवा के करहम्मे नहीं डोलत है। अरे डीजे वाला गनवा बजाओ, तब्बे हम नाचब हे भैया, तब्बे हम नाचब हे भैया, तब्बे हम नाचब रे भैया। अरे डीजे वाला, अरे डीजे वाला गनवा बजाओ, तब्बे हम नाचब रे दादा। अरे खेलावन भैया, टेंशन ना लेव तू, हम यही मारे डीजे बुक करा दिहन है। अब्बे वही बगिया में हुए नाचे सभी खूब जम के, डीजे बजाए बजाए सब जने। अरे मोटकी, सब ध्यान कैले, कौनो सामनवा छूटत तो नाई है पूजा पाठ वाला, तू भूल तो बहुत ही। हाँ हाँ, एको सामान छूटे ना चाहिए रे मोटकी, जवन पूजा पाठ वाला सामान होए, सब ले जाए के विसर्जित करा देव। हाँ अम्मा, हम अपने ज्ञान में तो कुल सामनवा झोलवा में भर के धर दिहन है। देखो जिज्जी, गणपत बप्पा जे दिन रहे घर में, खूब रौनक रहा, काल से सब सुनसान होई गई। का रे मझिला, गणपत बप्पा का विसर्जन करे का मन नाई कहत है। मन कहत है कि इन्हें घरहिन में बैठाए रहा जाए और घरहिन में पूजा पाठ रोजे संझा सवेरे कीन जाए रे। अरे हाँ नानी हमार, रोज के पूजा पाठ कई पैबो का रोज संझा सवेरे? स्थापनवा के बाद विसर्जनवा जरूरी होत है, नाई तो मनई काहे नदिया में भगवान के प्रतिमा विसर्जित करत है? अरे अम्मा, भगवान के ऊपर से तो हमार नजरियो नहीं हटत है। यार मना कहत है कि भगवान का ऐसे देखत रही, हम देखते रही, भगवान का जाए न दे भला। लेकिन अम्मा काव करी, विसर्जनवो जरूरी होत है। अरे मोटकी, जरूरी तो होबे करत है, नाही तो का करे जाइन देत हमही। जय हो गणेश जी महाराज, हे गणपति जी महाराज, आपन कृपा दृष्टि, दया दृष्टि बनाए रहो भगवान। जात हो, भूल न जायो हमका गणपति महाराज। जात हो गणपति जी, हमका न भूल जाना। जात हो गणपति जी, हमका न भूल जाना। अगली बार फिर गणपति वापस जरूर आना। अगली बार फिर गणपति वापस जरूर आना। हमसे कोई भूल हुई तो देवा हे माफ करना। हमसे कोई भूल हुई तो देवा हे माफ करना। अरे पूजा पाठ में देवा तुझको हम बुलाएंगे। अरे पूजा पाठ में देवा तुझको हम बुलाएंगे। मेवा फूल लड्डू से देवा तुमको मनाएंगे। मेवा फूल लड्डू से देवा तुमको मनाएंगे। धूप भी जलाएंगे, फूल भी चढ़ाएंगे। धूप भी जलाएंगे, फूल भी चढ़ाएंगे। अरे देवा तेरे चरणों में शीश हम झुकाएंगे। अरे देवा तेरे चरणों में शीश हम झुकाएंगे। जा रहे हो गणपति जी, तुझको न भूल पाएंगे। जा रहे हो गणपति जी, तुझको न भूल पाएंगे। चल रे मोटकी चल, जल्दी आरती वारती उतारो भगवान के, नाहीं तो खूब घाम होइ जाई कहूँ। अरे रुक जाओ झिनकुआ के बप्पा, एक दाईं नजर भर के सब जनी देख ले गणपत बप्पा का हम। अरे झिनकुआ के बप्पा, हमका रोवाई बहुत आवत है। अरे मोरे गणपत बप्पा। आपन दया दृष्टि बनाए रहो भगवान हम सबन पर महाराज। यह देखो मटकी के, ई कारण करे लाग हिया। हे जिज्जी, चुपाए रहो, चुपाए रहो, रोउ ना जिज्जी। हाँ बहिनी, ट्रलिया डीजवा सब आइ गवा है, अब नीक सुख गणपत बप्पा के विदाई कइ दियो बहिनी। बोलो गौरा सुत गजानन भगवान की जय जय। बोलो बोलो गणेश भगवान की जय। गणपत बप्पा मोरया। मंगल मूर्ति मोरया। तो सब भैया बहिनी लोग, हमारी अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो मा आप लोगन का कस लाग, कमेंट कइके, कमेंट बॉक्स मा लिख के जरूर बतावा जी। हमरे ये अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो मा का आप सब भैया बहिनी लोग शेयर कर दीजिए, कमेंट कर दीजिए और लाइक कर दीजिए। और अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कर दीजिए, तौने से हमार अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो मा आप लोग भैया बहिनी तक आसानी से पहुँच जावा करे। आप सब भैया बहिनी लोगन के प्यार, आशीर्वाद और स्नेह मिलत है और हम लोग नवा नवा वीडियो आप लोगन के बीच मा अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो पेश करित है। नमस्कार।